तब तो कहू हम ससु घर जइबे, तब तो कहू हम ससु घर जइबे। ये देखा ला। लागत बा कुल एकदम कन्फ्यूज है का? ऐसे ऐसे का मटका था यार? कैसे मटका? पीछे चली जा। बारात थोड़ा जा। ए भैया, कहाँ लिया के जात बाटा? हमार हका पता के देई? हका पता? और का ना, ऐसे थोड़ा सा दिया भाई, जैसे हाथ पकड़ा अंदर ही। अरे, मेहरारू लिया का, दुल्हन लिया का, नेक चार चाहिए ओके। और का, तबे घर में घुसे देबन, नाहीं तो बाहरे खटिया डाल लो, मड़ई में सोवा लेके। सोने कंगन मांगी बिटिया। हाँ, नाहीं, हमें सोने के चैन चाहिए। देखा, कुल पियर पियर पक्का पक्का आम गिरा रहा एतना, जैसे एकदम बिछाई उठत बाटे, एतना तेज आन्ही चलत बा। हमने तो खाए के अघाई जात है पक्का पक्का आम, अउर यो बगले वाले खाए खाए के एकदम अघाई जात बाटेन। एतना फरले बा इस बार, काव बताई। यही डब्बवा में भर भर मिठइया वाले में सहेलिन किहाँ भेजवाई देब, तनी ओन्नो खाए लेइहें, ओन्नो मन ताजा होइ जाई। पेड़े क आम, पेड़े क आम होत है। ई कहाँ गौवा वाली कि हमरे भौजी नहीं है, भौजी नहीं है। आज एक समय आए कि कुल जियो हमार भैया लेके अउते होइहें। चली अमवा भर भर के थोड़ थाड़ मिठाई, थोड़ थाड़ आम डब्बा में भर भर के कोने दे देबे, लेके चली जइहें थोड़ थाड़ अपने घरे, मन ताजा होइ जाई। और एमा बतासा भर के दे देबे, लड्डू बतासा एतना आइ गे बाटे, हमें लगता साल भर तक हमने बैठ के चाय बनाए के पियब, खाबो करब लड्डू सेड्डू। केतना के खवारे बाटे भाई, भैया अउते होइहें उन्हू, अबहीं उन्हू वाले गड़िया में थोड़ थाड़ झपियो वाला लदा होई। चली इतना रख दे। कहो, ऐसे लिया के चलत है, तोहरी के यहाँ रोड ओड ना बनब का? अरे रोड का बताई यार ने, प्रधान जौन हमरे के यहाँ बहुत ठीक ठाक है, ऐसन बात ना हो, लेकिन का करबू, वोटवा के दाने मांगत है, लेकिन जब काम वाम करे के होत ना तो ना देखाते ओकरे बाद। हाँ, उ तो देखाते है। अब जल्दी चला, हमरे माई और बहनी हमरे जनता इंतजार करती हैं, आज तू चले चलावा, हैं? चला आवा, चला, खाली करे है और गोड़ पिराला कि ना, इतना तेज घाम लागत बे। अरे हे माई, कहाँ गई रे? देख तोर पतोहिया लिया के चला आए। का हो? का हो, का हो करे? इतना तेज गर्मी लागत बे, एसी एसी बा कि नाय? अरे एसी के टेंशन मत ले तू, हमरे पास ने काहे देसी एसी बा, टेंशन मत ले तू। अच्छा। पंखा देसी वाला है, हथवा के से हिलाई जात है। अबे देबे खुचा जाग ना है ये घर में ते। कितना बोला था, माई सामने कुछ बोली बोली मत, ठीक है? चुप मार के रही। ए माई, जल्दी आ रे। कहाँ गई? आव आरती तू उतार, तो हमने घर में घुसी। आव यहाँ को, आवा। पता न कवन चिल्लात बा सुबेरे सुबेरे आइके पड़उवन की ना। हाँ? निशा? ए निशा, कहाँ हऊ बहिनी? तनी यहाँ आवा। का माई? अरे चिल्लात हऊ, तोहार पतोहिया आइ गए। पतोहिया आइ गए? और का, चश्मा ना लगाए हैं, फरियात ना बाटे। कहाँ रख दू चश्मवा? ला चला, भार ओढ़ दा उतारा। भैया लेके आइ गए, इतना सुबेरे सुबेरे देखा तो विदाई होइ गए। तने सुबेरे में विदाई होइ गए? यही माई कही थे बूढ़ा चश्मा लगाए लेवा करा, फरियात नहीं, पतोहे पहचान ना पावत है। ए माई, कहाँ रह गई रे? बताओ, पता न कहाँ रह गई, बतावा। यहाँ मेहरारू हमार अकेले ही जौन झुरात बाटे, गाँव में सरवा इतना, ऐसे खुदे गर्मी होई बाटे। ए जल्दी आओ रे। देखा हमार बहिनी ना दिखा देता, पता न कहाँ। ओ, आइले, आवत तो है। तो लागत बा जैसे तोहार माइंडी है, वैसे तोहर माइयो माइंडी है, बगाए एकदम दूसरा मतिन आवत है। ए, फालतू मत बोल, पहले तो थे, ठीक है? नहीं, दू चमारी मार माई पचक जाबू, और जो ना। अच्छा, वो तो पता लाई के मारी, पहले बीते में। पहले चुपचाप से रही, हमरे माई सामने कुछ भाव भाव मत बोल, ठीक है? नहीं, माई तो भीतर जो बड़े बत्तीस होती है। यार, चुप, चुप रहो। अरे, आओ, आइबो करतीन, पता न कब से एकदम गर्मी मारे हाथ आओ भाई, जल्दी आओ, कितना लेट कर दी। भाई, वाला है। खुश रहा, खुश रहा। बड़े सवेरे विदाई होई हो। खुश रहा बहिनी, जुड़े रहा, जुड़े रहा। आज तो कहूँ जना सुबेरे सुबेरे। ई का करती माई? अरे भैया, घरे के लक्ष्मी आ हैं, तब परछब ना। ए भौजी, हमरो गोड़वा धइला। ए, ए, तोर का कर धइले? पगले का? ए, देखा ले, देख माई, औते बोले लागन मेहरारू कोरी से। पगले हो का? तार का ले चला, ले चला। ए माई, भौजी बड़ी सुंदर है, पहले से ज्यादा सुंदर हो गया है। जब हमने देखा करे तब तो करिया रही, हाँ। अब तो तनी गोराई गए। छेर लवली लगाई का काटू का भौजी? हाँ, हाँ। हाँ, फेशियल वेशियल करा के। नजरा मत, ठीक है? चलो, चलो, ले, ले, चलो, ले, चलो। मैं चल, मैं चल, चल, चल। चला, माई तनी गाना गा के गाई दे, गाई दे। हाँ, हाँ, गावा, गावा। ए, ए, आराम से ले चल, ठीक है, मेरे मार गिरे ने। अरे ना, तोहार मेहरारू गुलरी फूल हन, चुई जात बाटे। अरे हीरा, हमार मेहरारू हीरा समझी ना। अरे लौते हीरा, हीरा चानी बनावे लागा। गाना गा माई एक है। आवा, अच्छा, बहुत गर्मी लगा। हम जात ही, ठीक हो? कहाँ जात बाटा? साथे साथे चली आत है। बाटा अच्छा, एकदम उहे का। पीछे, पीछे। मेहरारू होते दिमगवा कम चलेला। चुप रह, ए, चुप। चलो। उतरी चला दुलहिन काहे शरमालू, तब तो कहू हम सासू घर जइबै। दुलहिन काहे शरमालू, तब तो कहू हम सासू घर जइबै, तब तो कहू हम सासू घर जइबै। ये देखा ला। लागत बा कुल एकदम कंफ्यूजन है का? ऐसे, ऐसे काम मटका था यार। कैसे मटके? बारात थोड़ा जाता, दुल्हन उतारा थे, भौजी के मतलब उतारा। जल्दी जा फटाफट। इतना खुशी बाटे भैया हमरे, नजर न लागे, हमार लाखों में एक भाई बाटे। आ, जल्दी, जल्दी। चला। ए भैया, कहाँ लिया के जात बाटा? हमार हका पता के दे? हका पता? और का ना, ऐसे थोड़ा सा दिया भाई, दूसरे दे भाई। अरे, मेहरारू लिया का, दुल्हन लिया का, नेक चार चाहिए ओके। और का, तबे घर में घुसे दे अपन, नाई तो बाहरे खटिया डाल ला, वही मड़ई में सोवा लेके। सोने क कंगन मांगी बिटिया। हाँ, नाई, हमें सोने क चैन चाहिए। कुल धरे बाटे, नहीं कुल मेहरारू का दे दे ना। भौजी, ये झुमका पहने, ये झुमका उतरवाए दे। नहीं उतार, उतरवाओ जी। एक दिन पहने बा, तबे झुमका धो दे। नाई, हमें झुमका चाहिए। तो क्या हम दे दे, नथुनी दे, नाई, नथुनी। पहले पैसा दे, 10,000 रुपया, मोहर चुकवाई। मोहर चुकवाई 10,000? अरे पहले घुसे दे, पानी दाना खाए पिए। अरे नाई, घुसी जाबा तब ना मिली, हमें दाई लागे तब घुसे दे। माई देख देवा हमें का थी। नहीं जाने छोटे भैया, नहीं जाने बड़े भैया, भैया दैन देता ना, भैया दैन देता ना, भैया काने के कनफुलवा, भैया दैन देता। निकाला, निकाला, का सोचा था? निकाला। निकाला, निकाला, निकाला। का स्कूटी लेके घूमे हैं? चूने बाबा खा ले। राती में अपने मेहरारू खिया, हमें पैसा चाहिए। जल्दी से दा, घुसे ना दे नहीं तो। रुक, अच्छा, ये कुल मेरे यहाँ नेक से तो कर देती ले। एक, दुई, तीन, पाँच ले। बाकी जो है, कुल तो का चेक में काट दे, चेक दे दे काट के। हाँ, चेक दे देबा। बिहान लेबे ना देबा, तू भौजी को झुमका उतरवाई। अगला एक का? चला हो। जाना तू भौजी, हमार भैया जैसे खुश बाटे, ऐसे हमेशा खुश रखू और ऐसे हंसी खुशी से रखू हमरे पूरा परिवार के, चाहे हम रही चाहे ना रही। चला आवा। देखत है माई, का जानी कितना जल्दी जल्दी टिपिया टायरवा साइकिलिया खराब होता भाई। नइये लगवाए रहे, फट गए, फिर नया लगवाए के लेके, एको महीना ना चलत, पतन कैसे लगत घमवा खड़ा कर देत ना तबे। उ घमवा ले जाके फेंकत होबू त का होई? डढ़ियाबे ए करी। माई, एक बात कही, वैसे भौजी बहुत कुछ लेके आही बाटे, जवन उनकर, मतलब, बाऊ देहे रहन, देहले हन, गहना गुरिया देखत है, खूब पाए हैं नैहरे के। हाँ। जवन ते चढ़ाए बाटी, ओकर डबल नैहरे से लेके आए बाटी नोन। अच्छा। और का, कुल मिली गउँवा जर गया बाटिन एकदम, इतनी सुंदर भौजी, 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 कुल मिली बहुत कहत रहिन। इतनी नगद पतो पाई गई ना, कुल जर गए हैं एकदम। हाँ। वैसे सही में अपन भौजी गाँव भरे में सबसे सुंदर बा, के ओकरे मुकाबले बा? हाँ, लाखों में एक हो। ई तो बात सही कहत हऊ। हे माई, बताई, भौजी देख इतना गहना गुरिया लेके आए बा, हमारो शौक बाटे कि त हमें खाली झुमका दे दी बस, और कुछ दिही चाहे जिन दिही, ताकि हमहू जाई अपने ससुरे कही, "हमार माई झुमका देब, हे देब, हाउ देब बा।" तू टेंशन जिन ला, हम झुमका, जब पतोहे केतना गहना बनवाए दे, तो तोहे झुमका न दे पाई? हाँ, वो तो जानते है माई, तै हमें देबी, तहू दे देबी, और भैया हमार, भैया हमार लेकिन हीरा बाटे, हीरा। ओसे चाहे जवन मांग ले, वो कुल दे दे भैया हमार। चला, भैया दुआरी आवत हन का करे बिदा। देखा। दुआरी एक छकइये बोले हन, कुछ हाँ, देवे भी। देइहें, देइहें। ए माई, माई। का भैया? हम जात हई ने, मैं शिमला जात हई। हाँ। का करे भैया? अरे जाथी घूमे तारू, कहत बाटे बहुत जिदियान बाटे, ठीक हो? अब भाई नया नया शादी भा बाटे माई, देख जाए के नाई दूरे कत्तौ। अगले है का है? जब कहत बाटे जाई घुमा दी, हमें कौन बात हम है? जानत है तू हनीमून मनावे लिया एक जात बाटा। अब ए, चल, माई देख, समझाओ भैया के, नया नया शादी भा रहा था, कत्तौ जाए के नाई बाहरे। हाँ भैया, लम्बे ना जाए के। बहुत लम्बे ना, माई अगर कौनो दिक्कत परेशानी होए तो वहाँ दूरे के देखत बा। हे माई, का? देखत है भैया एकदम सठिया गए, समझाओ इन्हें कौन जरूरी बा दूरे जाए के? पागल है का? कहत है भैया, भाई नई नई शादी भवा, दूरे मत लिया के जा। अरे कौनो दिक्कत परेशानी होए, के वहीं देखी? पागल है के देखी वहीं? और तो भाई वही है ना, एक तोहार देखिहैं, बाटा तो वहीं अकेले, हैं? अरे माई, टेंशन मत ले, हम आए जब कौनो दिक्कत ना होई। और टिकट करवा रहे, ठीक हो? का करी अब? टिकट करवा लिहिन बिना पूछे पाछे। अब का करी, अब जिदियान बाटे। देख ले, अब्बे से देखा, अपने मन के करत है, ये देखा। करवा रहे, बट अगर कराई तो पैसे अब मेहरी आए है, एको दिन बीता ना, दुइयो दिन, तब ले अपने मन के जवन उ कहा दिबे, अपन लइके उड़त हन। जा, जाए दे माई, भैया भौजी खुशी बाटे त जइहें घूम टहल लइहें, जीवान माने। वैसे नया नया शादी होत है, कुल लड़का लड़किन के अब नया जमाना चलत बा ना, सब करत हुआ रहत है। देखा, ई समझत है, हैं? जा भैया, लेकिन दिन भर हम वीडियो कॉल लगाई बतियाई तोसे। हाँ, हाँ, ठीक बा। और मोबाइल वोबाइल जिन स्विच ऑफ उच ऑफ करा। हाँ, स्विच ऑफ न करब ना। हाँ, हम तोरे के रह ना पाए, दिन भर वीडियो कॉल करब, और भौजी के देखाया, अपनो के देखाया, और जहाँ जहाँ घूमा, कुल वीडियो बनाई भेज दिए। वो कुल बड़ा बड़ा बातें बहुत अच्छा लागत है। हाँ, वीडियो बनाए बनाए भेज दिए। पहाड़ वहाड़ बहुत। वैसे भौजी नई नई आ रही, लिया के चला जाबा, घरौ ना अच्छा लागी। नहीं, आई, 2-3 दिन में आई, टेंशन मत ले ना। जाई तो। ठीक बा, चलो कपड़ा उपड़ा रखाई दे। जाई माई, रखवाई दे चौपत उपत के कुल। जा रखवाई दे बहिनी। जाए दे माई, घूम टहर लेइहैं ते काउ रखा बाटे 4 दिन के जिंदगी में। कुछ ना रखा बा, जा भाई। हमरो बियाह होई, हमहू जाबे खूब घूमब। हम तो जाते बियाह से पहिले एक आध दुई दाई घूम ले, तब बियाह हो जाई, फिर एक आध दाई ले जाब घूमब। सही कहत हऊ। ये तोहन लोग के मने बढ़ावा। कहाँ गया हो? निकलबो करबा, एकदम दुल्हन बा, लिपस्टिक बिंदी लगावत है, का इतना मेकअप करत है, जैसे लागत बा 12 घंटा लगाए हैं। अइबे ना जल्दी हो, जब ट्रेनिया छूट जाए तब अइबे का? एकदम जैसे अत करे हैं। अरे पागल है, बैग वो कपड़ा फटा है, कपड़ा समझती, तब चल हमने आराम से। अच्छा, अच्छा, चला, चला। चली? चला। अरे माई से मिल ली। चला जल्दी तैयार हो। माई से मिल ली, पगला हो का है? अरे माइन बाऊ, चला। का माई से मिलबा, हम तो है ही नहीं। अरे उ तो हबे करू, तू हम जानते हैं, तेरी माई से तनी हंसी बात बोले। नहीं, चला, माई ऐसे रहा मिले, चला। ये राम रे, देखा, देखा, चल अच्छा। चला, कै बजे ट्रेनिया है यार, भुलाई गए सर हम। जौनपुर सिटी से हो? हाँ। कि जौनपुर जंक्शन से हो? जौनपुर जंक्शन से होए। अच्छा। देवी, देखो यही है जंगल हिमाचल का, और काफी शानदार। देखो कितना मजा आवत है ना देखे में। हम बहुत अच्छा लागत बा। बहुत अच्छा लागत बा ना? अभी चल खाई पहाड़ी हो। हाँ, वही पहाड़ और बर्फ भी हो, कितना मजा आई तुम्हें की। हाँ। हाँ, हाँ, आवा, चला। चला। चला, तुम्हें दिखाई। हाँ, आवा, आवा। तो देखा, ये हो ने जंगलवा इतना बड़ा हो ने, इतना शानदार यहाँ पे, लेकिन ने बड़े बड़े जो नथुआ होते हैं, देखा बड़े। आज कई दिन होइ गए भैया, मोबाइलिया डकनी काहे बंद बंद बतावत बाटे। कहे रहन जाब खूब वीडियो फोटो भेजब, दुई चार ठे फोटो वीडियो भेज के तब से मोबाइलिया बंद करे बाटेन, पतन काहे। भौजियो फोन ना उठावत, जब लगावत तब पतन कहाँ बिजी रहत हिन, उठौतिन ना एको दाएं। धोए माज ले जैसे चला गए हैं घर, अच्छा ना लागत। कजनी के टनटनाएगा। जना फोन तो करीन इतना दिन के बाद, लगावा जब उठावत नहीं, लाओ उठाई ले। हेलो। हाँ बहिनी। हाँ भाभी। हे बहिनी, बताई ने। का भा भाभी? अरे बताई ने। हाँ। जानू तोहार भैया। का भा भैया हमरे? Hello, hello. अरे माई रे भैया, का होई हमरे? सुतावत बंद बंद मोबाइल बतावत। भाभी बंद होई। माई जाई बताई पहले दे। कौनो बात होई का, पहले माई लगे जा। हे बच्ची, हे, हे, तई मोबाइल दे बाबू अपन, सुनाओ। माँ पापा ना, हम दे दे, 1 मिनट, बस 1 मिनट बतियाई देत हई। ठीक है। हेलो, हाँ, कहाँ बाटा? आवा जल्दी से। हाँ, चला ठीक बा, चौराहा पर आवा। बाबू, हला होई हमार काम, जाना? ठीक है। चला, ठीक बा। हमार पोती हमें पानी दे, कुछ खाए ले बहिनी, जा, जा, कुछ ले खाए ले, जा। ए बहिनी, जा खा ले। अब निशा बहुत हफत हफत कैसे ना अरे माई, जानत हू? हाँ। भैया के फोन आज 2, 3, 4 दिन से बंद बंद बतात ह। भौजी फोन लगाए ना, बहुत रोवत रहेन बलक बलक के, और फिर लगावे लागे दोबारा, फोनवो बंद होइ गया और कुछ आवाज सुनान ना क्लियर, खाली खूब रोवत रहे। जानत हू माई, बहुत हमार पता न काहे दिला एकदम बैठा जात बाटे, धुकुर धुकुर जियरा करत, घबराहट बहुत होत है जब से सुने भौजी के रोवत। बतिया का हो, बतैबू कुछ हमहू के? जी पता न काहे बहुत रो रहे हो, फोनवो बंद बतावत। 8 दिन होई कि भैया से फोन बतिया, तूहू बतियाऊ एक्कौ दाई। और इतना मने कई जात रहा, माने ना, लिया के चल, पता न कौन जरूरी रहा विदेश लंदन ले जाए घुमावे के। अरे लिया के जाते लड़का बच्चा हो जाए माई, बहुत दिल ठीक नाते हम मना करत रहे ना, लेकिन तोहू माई जाए दे, अरे हम जानत रहे का, 4 दिन होई कि भैया से बतियाए में नहीं लागे। चला, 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 खाजे चली तनी देखी तो।